हाँ, हाँ, अम्मा वो पहुँचे वाला होइहैं। अबहीं तू हियाँ बैठा है? हाँ। अम्मा हमार बलरामपुर पहुँच गई हैं, अब काहे नहीं लावे गए हो? गाड़ी नाहीं रहा। अरे तो करवा से चला जाते हो। ओसे कैसे चला जाई? पीछे के सीट पर सामान रखा रहा। अरे तो का भा, अगवा बैठाई लेते हो। अगवा बैठाई ली? याद करो कलिया वाला बतिया। कलिया हमरे अलावा केहू का आगे सीट पे बैठाउब ना, नहीं पेल दिया मुँहा में। अरे तो टैक्सी से चला जाते हो। टैक्सी से कैसे चला जाए? हमरे पास पैसा नहीं रहा। पैसा काहे नहीं रहा? याद करो काल के बात। जब तुमसे कहे रहन बिना पूछे पैसा खर्च नहीं करे का, तुका कौनो काम लागी तो हमसे मांगो पैसा। और हमार अम्मा इतना फोन करी, काहे नहीं फोनवा उठाए? याद करो कलिया वाला बतिया। और हमरे अलावा कौनो लड़की के फोन नहीं उठावे, नहीं तो यह हम पेल दिए तोहरे, ठीक है? हे भगवान, हम आपन दिमाग अपने खराब कइ लिहन।